तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं का? अरे नाही साहेब, का कहत हो? अरे वइ तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तबहिने से? अरे साहब, साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब। गली गली में चोर है, गली गली में चोर है। अरे रंगाई। हाँ भैया। एक बात बताओ। हाँ। ये सब मजूर खेत में पहुँच गए, रंगीलवा साला कहाँ मरि गा? अरे भैया, नाहीं जाने, ओके है तबीयत खराब। हाँ? और सुबेरवा सोवा है, घरे निकरबे नाहीं करा है उ। चुप, चुप, चुप। तुमका पता है कि रंगीला की तबीयत खराब है? हम्मै पता है रंगीला की तबीयत खराब है। मुखिया जी का का पता कि रंगीला की तबीयत खराब है? बहुत हरामी आदमी है साला। अरे नाही यार, ढलई अरे भैया। बात तो सुनबो यार। एक दिन जात रहन मुखिया जी के साथे, मुखिया जी के तो नमस्ते करे, लेकिन ढलई का दूरिन से ताक के वही निकल गए सार। आज मौका मिला है, छोड़ब न, जस हम कहे थे तैसे तू करेव। अब ई ना देखेव कहेव कि रंगीला की तबीयत खराब है मुखिया जी के सामने। बात तो तू सही कहेव ढलई भैया। एक दिना मिला तो हमहू वही सोचन कि मने मुखियो गोड़वा धरिस, मने आवे वाले टाइम में हमरो मुखिया उखिया बन सकी तो समझते हो। हाँ, अब बात करो, चलो बताई। चलो। मुखिया जी से बताई, एक आज खबर देवाई तनी जाके। ऐसा रंगाई, तो चुप्पे रहो, अपन बुद्धि ना लगावे लाग जाओ, हम्मै बतवा दो। मुखिया जी नमस्ते। नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का भाई, सब मजदूर काम पर पहुँच गए? सब पहुँच गए मजदूर, लेकिन मुखिया जी, ये साला रंगीलवा बहुत हरामी है। का? वो काम में नाहीं गवा है मुखिया जी, गएन ओकरे घरे बुलावे, तो कहे रहता है, देश आजाद हो चुका है, कौनो हम गुलाम हन, हम अपने लड़का के बहिरे पढ़वाइब, हम परदेस कमाए जाबे, मुखिया उखिया जी के काम ना करबे। अरे, वह कई इतना औकात कि मुखिया के जबान काट दिस, आज ऊ जबान काटिस ही, काल पूरा गांव ऐसे जबान काटे लागी, हमरे खिलाफ होइ जाई, हमार तो सब मामला खराब होइ जाई। चलो मुखिया जी, ओके घर उजरुआवे का, गांव में रहे नहीं देखे। चलो ओकर घर उजारो, चलो। चलो। चल बे, चल, चल देखे। चलो देखे ताले को कह जाता ना औकात रंगीलवा का कि मने कह दे मुखिया जी का आदेश टाल दे। बुलाओ का बुलाओ। अरे रंगीला, ए रंगीला। अरे निकरो यार, मुखिया जी आए गए यार। बाहर आओ जल्दी, ना उजर जाई घर अब तहार। जल्दी आओ। अरे मुखिया जी, अरे रंगीलवा सार बहरवे ना आवत है। अरे यार, तब ताकत आओ ताले ना आवत है, बहरे खटिया ताई खेत बहरे आओ, करो। चलो। मुखिया जी खड़ा है यहाँ, बहरे ना निकल, निकल, निकल ताले, निकल, निकल, अरे निकल, निकल ताले, निकल। अरे मालिक, का बा? अरे ताई मुखिया, अरे ताई मुखिया। तू बात कर पहले। भाग, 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 भाग। अरे मुखिया जी, कौन गलती होइगा हमें, काहे? हट साले, हट। एक काम करे, काहे नहीं आए खेत में, ई बताओ। मालिक, हमार तबीयत खराब है 2 दिन से, यही लिए हम नाहीं आए पाएन। भैया से बताएन ना कि हम आज ना चल पइबे, काल से अइबे, काल। तोर तबीयत खराब है, तो कहते हम आजाद होइगा हन, देश आजाद होइगा है। मालिक, हम आज कुछ नाहीं, कौनो बतिया नाहीं करेन, भैया से तो यही बताएन। झूठ बोलता, मालिक के झूठ बोलता, बिल्कुल झूठ बोला था। हम आपसे झूठ ये सरासर कहेन कि काम करे ना, जब सब आजाद होइ गए हैं। भैया, काहे झूठ बोला? सुन ले, आँख, कान, नाक के साथ जितना चीज खुलत है, उ सब खोल के सुन ले। ठीक है मालिक। तुअर बाप दादा हमरे बाप दादा गुलामी करिन, तै हमार गुलामी करत है, और तुअर लड़के हमरे लड़कन के गुलामी करिहैं। ई देश आजाद भवा है, तै ना आजाद भया, जान पाए? ठीक है मालिक। हाँ, चल अब यही लागे काम पे, यहाँ चल। मालिक, आज हमार तबीयत बहुत खराब है, काल से ले चला। काल से देख ले मालिक। तबीयत खराब है तोर, जब मना करत है, अब तू सोचो कि जब ना आए होबो तब काव काव कहिन होइहैं। जब तै हमरे मुँह पर मना करत हस, तब इन्हन का पता नहीं काव काव कहे होबे। गरिया के भगाई नहीं, गरिया के हमरन का। गरिया के भगाइस ही, एकर घर पूरा उजार डारो, चलो। चलो, लगाओ। लगाओ। मालिक, घर ना उजरवावा जाए, काल से हम चलबे। यही लागे काम पर चल, यही लागे। मालिक, आज यही लागे चल। ज्यादा खराब है, आज माफ कर दिया जाए, काल से चलबे। अरे भैया, रहा दो बाबू, रहा दो, मर जाओ। अरे मुखिया जी, तबियतवा ऐसे खराब है, इतना बड़ा तोन बढ़ाए हो, तबीयत खराब है तोहार। अरे मुखिया जी, बहुत तबीयत खराब है, काल से चलबे मुखिया जी, रोक दिया जाए। अरे कुछ ना, एकर घर खाली करो, सब भगाओ एका गाँव से, भगाओ। चल भाई, का भगाओ गाँव से। अरे मालिक, मुखिया जी, मुखिया जी, माफ कर दिया जाए, कौनो मेर हमें आज क्षमा करो, काल से 1 घंटा के अंदर अगर काम पर ना पहुँचो तो पूरा घर जलाए दिया जाए। एकर घर 1 घंटा बाद ना पहुँची तो फूँक देहो। फूँक दे। अरे बिल्कुल, अरे ए, चल, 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 चल। ना गिरिया, भैया, ना। चलो मुखिया जी, चलो। पहुँचा खेत। चल। ठीक है मालिक, आओ, मैं आई थे, और क्या मालिक? अरे यार, गांव में बहुत शांति है, ऐसा लागत है सरपंच का जुलुम कुछ कम होइगा है, गांव वाले कुछ विवाद नाहीं फैलाए इस समय के ऊपर। अरे यार, रंगीला का करता है यार, कहूँ परदेस जाता है का? अरे रंगीला भैया। हाँ भैया। का भाई, सब पूरा बर्तन वर्तन निकाले बहरे, कहूँ परदेस वरदेस जाता हो का? नाहीं भैया, मुखिया जी आए रहा, वो कामे बलुआइन रहा, सुबेरवा नाहीं जाए पाएन, तबीयत खराब रहा भैया। हाँ। वही कुल सर सामान हमार निकरवाए बहुआए दिन, कहीं तू गाँव छोड़ चले जाओ, नहीं तो कामे तुम्हें आवे के पड़ी। बलाइन ही कि अब्बे 2 घंटा में आओ। मने ये कौन मुखिया का अत्याचार होय? आजाद देश के तू आजाद नागरिक हो, तोरे ऊपर अत्याचार मुखिया नाहीं कर सकत है। और तू कुछ बोले नाहीं, ऐसे आवे मारपीट चला जाए, तू शांत बैठा रहा। का करी भैया, गरीब आदमी है, उन्हीं के राज है मुखिया जी का, उन्हीं के राज में रहा है, तो उनके हम बगावत के कहाँ उन्हीं के राज काहे है? पुलिस दरोगा है, कोर्ट कचहरी है, उनका ही राज है, सरकार का राज है कि उनका ही राज है? अरे उनके ऊपर तुम्हें केस कर दे के चाहिए, अब तक तो हमें टंग जाते मुखिया तुरंत है। तो भैया हम कहाँ केस कर दिए, अनपढ़ गंवार आदमी हन, कुछ हम जनते नहीं हन, कहाँ चले जाई केस करी? बौरहा हो तू, तू तो अनपढ़ गंवार हो, और बाकी दुनिया थोड़ी ना है। पुलिस दरोगा तब जानता है, अपन दुखड़ा उनसे रो, देखो तोरे ऊपर कतरा बढ़िया एक्शन लेता हूँ, नहीं तुरंत ही बंद कर दिए। नहीं भैया, हम मुखिया जी से बगावत ना कर पइबे। भाई तू डरात हो, हम तोरे साथे खड़ा रंगीला भैया, चाहे जान चली जाए, लेकिन सरपंच का अत्याचार ये गाँव में ना चले देबे। तू चलो हमरे साथे, अगर ना कराई तो बतायो। अरे भैया, घरा बचा है, वहू फुकवाई देबे हो भैया, हम कहूँ ना जाए। अरे सरपंच का औकाते ना, तार घर फूक दिया जाए, यहाँ फूक दिया है ना, तो यहाँ उन्हें से फांसी हो जाए, काला पानी चढ़ाई दी सरकार उन्हें। भैया, हम कहूँ ना जाए देबे, मुखिया जी के खिलाफ जाई थे, उनके काम में जाए के पड़ी भैया। अरे सुना, फिर वही देहाती वाला बात करता हूँ। देखो रंगीला भैया, हाँ भैया। डराओ ना, हम तोरे साथे हैं, जौन भी नरम गरम होई सब हम देख लेबे। तू चलो बताई खाली, थाने चलो। भैया। चलो, डराओ ना। मुखिया होय चाहे जे होय, अत्याचार चल ना पाए, उन्हें चलो फैसला कराए देत है। ठीक है भैया, चलो। चल, चल। अरे, चल। अरे बाबू, कहाँ ले चला था, हमें बताओ। अरे चलो मुखिया जी के घर, वही बताई है का करेंगे। मने बियाहवा में बिटिया के अपने जौन उधरवा लेहे रहे हो, भरे हो काहे ना तुरंत फुलाए ले हो खाए खाए का। चलो मुखिया जी दुआरा बुलाया है। एक साल होइगा मुखिया जी के पैसा नहीं चुकाए हुए। चलो अब आज का मुखिया जी बतावत है। मुखिया जी, आप लोहार खिया कह के एक ठो बढ़िया हंसिया बनवाई लियो। हंसिया? हंसिया काहे बनवाई ली? आपका ग्रह नक्षत्र बहुत खराब है, बहुत जल्दी आपका घास काटे वाला टाइम आवत है। अरे कलुआ, तो भांग वांग खाए के तो ना आया है आज? नाहीं मालिक, भांग वांग नहीं खाते, कब्बो कब्बो गांजा वांजा पी लेते हैं। तब तोर इतना हिम्मत कैसे होई गई कि हम्मे कह दिए घास काटे? अरे हम नाहीं कहित है मालिक, रंगीला तोहरे नाम पर गए हैं एफआईआर करे, कहते हैं न सरपंच के कुर्सी से हम गिरा देब। अच्छा, रंगीला एफआईआर के आया है? तब और का? अबही उनके बर्तन बाहर बहवाया हन, अब्बे उनके हम घर फुकवाए दी थे, आवे दो उन्हें। चंगई पेलई गवाही आ गया है आपके खिलाफ, कहते हम गवाही दे देबे। सबके घर एक तरफ से फुकवाए देबे, सबका हम देख लेबे। हाँ मालिक, देख लो, नहीं तो आपके सरपंच के कुर्सी चला जाई, तब ये ना कहो कि अपने सेवक कहेन कि तो बहुत बड़ा गलती की हो। नहीं, नहीं, तू बहुत बढ़िया काम करे, जाओ, आओ, और खबर लेके आओ, जाओ। मालिक जाइत है, अब हम ताजा ताजा खबर के साथ मिली थे। नमस्ते। चल बे। चल, चल। के सामने चलाओ तू। चल। अरे, मालिक, मालिक, कवन गलती होइगा हम गरीब से? तू कर्जा लिहो बिटिया के बियाहे में यहाँ, तो अभी तक काहे नहीं कर्जा चुकायो? मालिक, जब पूरा परिवार रातों दिन तोहरन खिया कामे में लाग रही थे, तब मालिक कहाँ पाई हम नगद रुपया? जैसे हम ई सब नाई जानी थे, पूरा परिवार तो हमार गुलाम होबे करो, लेकिन उ पैसा कहीं से भी लायक चुकाओ। मालिक, जब तोहरन खिया लाग रही थे घर भर, पैसा आप नगद दिया थे ना, कौन पैसा वापस कर दी मालिक? हमें पैसा चाही, समय पूरा हो चुका है, पैसा तू चाहे जहाँ से जाओ लेके आओ। अरे मालिक, कुछ समय और दे दो, पैसा हम कहाँ से ले आई, क्या दे दी जब तू ही हो गाँव के मुखिया? तो तोहरे पास अगर पैसा नाई है तो अंगूठा लगाई दो, अबही तक गिरवी रहा, अब वो पूरा खेत और घर हमरे नाम से करो। अरे मालिक रहम करो, अरे बच्चे भूखे मर जाए हैं मालिक। हट, मार। अरे मालिक, अरे मालिक, रहम करो मालिक। मुखिया जी, पुलिस आवत। अरे, उठाओ, जल्दी उठाओ। अरे, कोर्ट में चलत हो यार, करीम चच्चा की नहीं। मुखिया जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। कुर्सी लेकर के आओ। और मुखिया जी? सब ठीक है, सब ठीक है साहब। ठीक तो कुछ नहीं है, आपके खिलाफ बड़ी शिकायत मिल रही है हमें। शिकायत? हाँ। अब हमारे खिलाफ शिकायत तो नहीं जानी चाहिए। जानी काहे नहीं चाहिए भैया, गई है। पहले बैठिए आप, पहले बैठिए। बैठो। पहले बैठिए कुछ। ऐसा है, आपके गांव के रंगीला आपके खिलाफ शिकायत दर्ज कराए नहीं, आप उनके घर फूंके जात रहे हो, गांव से भगावत हो उन्हें। ना, ना, हम तो वैसन कब्बो नहीं किए। कब्बो नहीं किया? ना। अरे मुखिया जी, एक बात समझ लो। बोला जाए। आजादी मिल गई देश का, देश आजाद हो चुका, संविधान लागू हो चुका। अब आपका ई गुंडागर्दी ना चल पाए, देश के संविधान लागू है, वो चले, ठीक है? अब आप हमसे ना बात करा जाए, हई जनता से पूछ लिया जनता नहीं, अरे रंगीला का बुला लेके आओ भैया। हे रंगीला, बुलाओ। जाओ, जाओ जल्दी लेके आओ। का भैया, तुम्हें का कहत रहे मुखिया जी? अच्छा, अच्छा, अब्बे पता चल जाए। कहा रंगीला? हाँ, तुमका मुखिया जी। हम का कहेन? कुछ नहीं माई बाप, हमें कुछ आप नहीं कहो, हमरे लिए तो आप भगवान बराबर हो। देखो, सुनो, आप अपनी काने से सुनो। थाना में शिकायत काहे के हो, जब कौनो समस्या ना है तब? साहब, हम थाना जनते ना हन, कहाँ है दरोगा पुलिस। हाँ साहब। बदतमीजी करता पुलिस के सामने। नहीं साहब, हम नहीं गए थाना पे, हमें पता ही नहीं था। पुलिस फ्री है का? हैं? वहाँ जाके शिकायत करते हो, यहाँ करते हो, कुछ नहीं है। ए साहब, ए, सुनो, हमरे गांव के आदमिन का डांटो ना, आप बैठो, गलती से कोई दूसर रंगीला कह के आए हुई शिकायत, आप गलत जगह पे चला आया हो। देखो मुखिया जी, अंतिम वार्निंग दिया जाए आपका, आज के बाद कोई शिकायत आपका ना पहुँचे के चाहिए। फिर से समझ लीन जाए, फिर से, ये राज-काज खत्म हो चुका, संविधान लागू हो चुका है देश में, ठीक है? यह बात का ध्यान रखा जाए। चलो हवलदार साहब, चलो। चलो, यहू गाँव में देख लिया जाए। ओए, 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 इधर आ, इधर आ। का साहब, नमस्ते। नमस्ते भैया। अरे, ये बताओ, ये कौन गाँव होय? ये तो ढोलपुर गाँव होय। अच्छा, अच्छा, कुछ जानकारी चाहत रहा तुसे। ये बताओ, देश में संविधान लागू होइगा है, अब कोई तोहरे गाँव जवार में यहाँ तानाशाही तो नहीं करते, कोई कोई के ऊपर हुकुम तो नहीं जमावत है? जमावत है कि पूरा गाँव का गुलाम बना है सरपंच हमरे गाँव का। हाँ? तब और का, मारे जौन अलग से, तब कई खेत वेत छकाई लिहिन ही। अरे, ये बात सही है यार, तो तुम लोग सरकार का काहे नहीं सूचना देत हो? सरकार का सूचना? सरपंच के खिलाफ बहुत जन से एफआईआर कराएन, हाँ। लेकिन पुलिस दरोगा भी एक्शन नहीं लेते हैं। रुपया पैसा लेके सरपंच के यहाँ पहुँच के चला जाते हैं, तब ओमन का कह सकत है जनता? ऐसा है? हाँ? तो यही लिए तो हम भेजा गए ना, सरकार के द्वारा एक गुप्तचर आए हैं, ठीक है? गुप्तचर? ऐसा ये कौन नाम है? अरे यार, तू न जान पाए हो यार, हाँ। देहाती आदमी। अच्छा। ऐसा है, हाँ। चलो कम से कम 10 लोगन का बयान दिवाई दियो। देखो सरपंच के कुर्सी गायब, उन्हें जेल के हवा खवाई। तो पहले हमरे बयान लिख लियो, दुनिया का बात। अरे यार, इतना बड़ा अत्याचार तोहरे गाँव में हो रहा है, कुछ खबर ही नहीं सरकार का। सरकार का खबर का होय जब सब रिश्वतखोर हैं तब। अरे यार, देखो। एक घर पहलन बलाई थे। अरे करीम चच्चा, अरे ओ करीम चच्चा। का भैया, कल्लू भैया? पूछ लियो साहब। ऐसा है, ये बताओ, तोरे ये गाँव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करते हैं का? अरे नाही साहब, का कहत हो? अरे मैं तो भगवान है हमरे गाँव मुखिया। देखो करीम चच्चा, अतरा बड़ा झूठ ना बोलो। तुहरेन घर में रहत है सरपंच इस समय को, परौतू के मन ना तो झोपड़ी में रहत हो। काहे झूठ बोलत हो? सच्चाई बताओ, सरकारी आदमी है, तुरंत उनके ऊपर एक्शन होई, जेल जइहैं जेल। अरे बताओ, डरे कौनो बात ना है भाई। सही बात बताओ जौन है। साहब, का कीन जाए, जनते 5000 रुपया खाली लीन ना बिटिया के बियाह में यहाँ। सूद बियाज जोरत जोरत घरौ कब्जियाए लेहिन, मारिन अलग से। अब कहाँ चला जाई हम गरीब, कोई हमार सुने वाला है? अच्छा, अच्छा, ठीक है। नोट करो, कोनो दिक्कत ना। करीम चच्चा, तोहार पूरा शिकायत नोट होत है, ठीक है? आओ, तू हमरे साथे आओ। और बताओ, कोई दिक्कत है? देख लो, दिक्कत कौनो ना है। देखो करीम चच्चा, टेंशन ना लो, हमहू उनके साथे रहन, उनसे बहुत पीड़ित हन। तबे खाली अंगूठा लगाओ, उनके लिए दवा बनत है बहुत जल्द ही। अरे कल्लू भैया, तो हमहू जू जान से तोहरे साथे हन, यका तू जान लियो। ठीक है भाई। लेकिन साहब, मुखिया जी का पता ना लागे ना अब कि हम्मै मार डरिहैं। अच्छा, अरे उनके खिलाफ आए हैं, रिपोर्ट लिखाए हैं, तब यही बताई है कि हम बताई? अरे यार, यही डर तो तुम्हें लोगन का उनका गुलाम बनाए है। हाँ। चूतिया हो का? अरे यहाँ अब्बे अंगूठा दस्तखत सबके करवाए थे, 10 लोगन के दस्तखत दो, उन्हें जेल में बंद होई है यार। 10 नाई, पूरा जान लो कि बहुत मनई है। पूरा गांव मतलब ओकर कहा यार, बताओ, सरकार के यहाँ से इतना छूट है और यहाँ अपन गुलाम बनाए है लोगन के यहाँ, बंधुआ मजदूर समझे हैं। अब कौनो मेर जान छूटे सरपंच जी से बस। 12 आदमी के गवाही होइगा है और ये 13वाँ आदमी के गवाही लइके और सरपंच के तेरही कह दो साहेब कौनो मेर। अरे तेरही में एक ठो झुरान आम लाग है हम। हाँ, ठीक। अरे रंगीला भैया, सुनाओ भैया। इधर आ, आए। देखो, तू लोग बहुत परेशान होत रहे हो। या लान साहब का बात करो। साहब नमस्ते। नमस्ते भैया। अरे ये बताओ, तोहरे गांव का सरपंच तोहरे लोगन पर बहुत अत्याचार करते का? नहीं साहब, कोनो अत्याचार नहीं करते हमरे लोगन पर। अरे यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तो महीने से। देखो रंगीला भैया, डराए वाली कौनो बात नहीं है। ये साहब सर्वे में आए हैं, सच सच बात पूरा बताओ। अरे यार, छोड़ो, तू लोग नौकरी ले लेबो पूरे गांव वाले यार। काहे? अरे रुको, काहे बात बात पर पलट जाता सट से। पलटी है? ये बताओ, इतना अत्याचार होइगा, तार 14 बीघा खेत छकाए लेन, अभी और चाहता हो घर चला जाए, जौन हुए तो हम सही बताओ साहेब का। का करी भैया, गरीब आदमी हैं, जवन करत हैं तवन ठीक है करत हैं। साहेब, पूरा गांव उनसे परेशान है साहेब। आज सुबेरन आए हैं हमरे खिया, पूरा बर्तन वर्तन हमरे घर के निकरवाए के बहुआए दीन साहब। ओहो, बहुत परेशान हैं साहब। बहुत अत्याचार है, ये हाल है, बताओ। तबीयत खराब रहा, लेकिन मजूरी गया है ये। वही तो देख रहे हैं भैया, ये गांव नक्शे से गायब है, यही लिए तो हम सर्वे करे आए ना कि भाई ढोरपुर कहाँ पड़ता है? अंगूठवा इनके ले लो और चलो बताई, देर बहुत होइगा। चलो यार इधर, ए, या लो लगा भैया, बस ठीक है। जान लो, सरपंचो ना पता हो, ऐसा कानून लाग गा है। परेशान ना रहा भैया, ऐसा कार्यवाही करब कि उ नहीं समझे कि का भा उनके साथ। साहेब। हाँ? लेकिन देखियो, हमार गांव वालन के नाम वाम ना आवे, गरीब आदमी हन, मार डारा जाई। अरे यार, नाम कैसे ना आई? यही डर तो तुहे लोगन गुलाम बनाया है, चूतिया हो का एकदम? अरे भैया, सामने खड़ा होके गवाही होई, वैसे अकेल हम का कर लेबे भाई? अरे, उ तो ठीक है, ताहे पूरा गांव दे, ताहे पूरा गांव गवाही दी, लेकिन हमें ना खड़िया। अरे यार, हाँ, फिर वही बात, दस्तखत काहे करे हो यार फिर? अच्छा, चलो ठीक है साहब, कोनो बात नौकरी लेके चला जाबो यार, पता नहीं कहाँ से हुआ गवाही सबका देख पाई, नहीं तो का दादा कैसा है, गवाही ले लो। चलो ठीक है। का रे रंगवा, हाँ सरकार। कितना काम फाइनल होइ गए? अरे सरकार, अब का बताई, जौने घरे जाओ तौन कौनो कहते बुखार चढ़ा है, कौनो कहते अरे गजब होइगा मालिक, गजब होइगा, पूरा गांव तोरे ऊपर बगावत उतरियावा है। अरे कवन मुखिया से बगावत कैलिस, कवन हुए? अरे पूरा गांव अंगूठा लगाइस है मालिक। अरे नरदहे, चंगई, पेलई, रंगीला, करीम, पूरा गांव बगावत करत है। पूरे गांव का यही लागे पंचायत में बुलाओ, यही लागे अभी के अभी। अरे जाओ लेके आओ, जाओ। चलो। अरे बुलावे का मालिक बात है, हमसे कहिन लगाई दो अंगूठा, हम कहेन ना भैया, सरपंच जी के खिलाफ अंगूठा ना लगाई, बतरा पक्का तहार हम सेवक हन। आज चाहे पूरे गांव का सजा दिए के पड़े, आवे दो सबका। ना, पूरे गांव वाले का मालिक लतियाओ, बहुत हरामी हो गए हैं पूरा गांव वाले। बहुत कड़ी सजा मिली सबका। नहीं, नहीं, सजा तो दियो मालिक तुरंत ही। मुखिया के खिलाफ साजिश करी है। मुखिया खिलाफ साजिश कर। बस देखो। मुखिया जी। ई हम का सुनित है? का सुनित है? बोलो। अरे मुखिया जी, का सुनत हो? हम तो कुछ समझिन नहीं पायन। मने हमरे खिलाफ तू लोग साजिश करी हो? अरे मुखिया जी, अरे हमारी ये औकात है कि तुम्हारे सामने हम कौनो बात करबे कोई से? सबसे पहला अंगूठा इन्हीं के लाग है मुखिया जी। के के गवाही दिया हो, सब बताई दो एक एक जने, नहीं तो बहुत बुरा हो जाई। हम कुछ नहीं गवाही दिए। अरे साहब, देखो, यही ढोरपुर है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे मुखिया जी, ये जितना तू अपने गांव वालन के ऊपर अत्याचार करे हो, सबका पोल यमहन रखा है, जितना अत्याचार करे सब गवाही दिया है। अरे हम कौनो अत्याचार नाहीं करे हन, पूछ लो ये लोग इनसे। हाँ? अरे मुखिया जी, अंतिम चेतावनी देके गया ना वह दिन, तब नाहीं माने, सबूत नाहीं रहा, आज सबूत के साथ आए हैं, समझो। अरे इन्हें पता नहीं है कि देश आजाद हो चुका है। देखिए सर, बताइए किसने किसने बताया है? अरे वो तो बात छोड़ो, ये देश के नक्शा से गायब है ढोलपुर भाई, वही तो पता करे के लिए हम आए रहे हैं। यहाँ ना प्राइमरी विद्यालय है, ना नल के व्यवस्था है, ना कोई भी सुविधा ही नहीं है। आदिवासी की तरह जिंदगी जी रहे हैं भाई इनके राज्य में यहाँ। सर जी, तनिक सबूतवा दिखाए देते हो हमें। हाँ? ठीक है, सबूत का दिखाएं? बोलो भाई, बोलो। मुखिया जी हमरे लिए भगवान है साहब, मुखिया जी के खिलाफ हम लोग कौनो गवाही ना दे, हमरे लोगन के लिए भगवान है मुखिया जी। अरे साहब, का कह के लाए हो यहाँ? अरे रुको, बता दे, ए कल्लू, बताई का बोलत है भाई गाँव वाले? अरे कलुआ, तय तोका कैसे ये पहचानत है? अरे हम ना जाइत है मुखिया जी, जानत पहचानत होई, हम बर बाजार में मजूरी वजूरी करे चला जाइत है। इधर आओ, इधर आओ। साहब। अरे साहब। साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब, देखा यार, झूठ ना बोलो, सब प्रशासन अपने साथ ही, सब सही सही बताओ, का भवा है तोरे लोग के साथ? बता भैया, का मतलब ये तोरे साथे का करत है, दुर्व्यवहार कर रहे हैं? अत्याचार करत है, का बताओ आज तू लोग। साहेब, का बताई दी, एक दिन मजदूरी करे नाहीं जाए पाएन, हमरे घर पा पहुँचे, सब बर्तन वर्तन बहाए दिन हमरे घर के, और हमरे मुहारे पे यहाँ हमहीं के यहाँ गिराए के मारिन ही पटक के साहेब। वो दिन हमार तबीयत खराब रहा, नाहीं गए, नाहीं। मुखिया जी, का करत है? अरे, काव कही साहेब, ऐसा कुछ नाहीं हम करे हैं। हाँ, तू बोलो चाचा, तू बोलो। अब साहेब का बताई, पूरी कहानी तो इनके कोई वरवाइन ना पाई। हाँ। 2.5 बीघा खेत रहा, 5000 रुपया ले लीन ना बिटिया के बियाह हम। अतना ऊंच गड्डी जुआरी बताई। घरा, जौने घर में रहत है तोहरे, उ नाहीं बताया? घरव ले लीन, घरव ले लीन। मुखिया जी, का कहा जाए, ये पहर का कहा जाए? अरे साहेब, हम ऐसा नाय करी थे, बहुत इज्जतदार आदमी है। अच्छा, हमार बाप दादा खानदान अरे छोड़ो, ये मेरे ना सुधरी हैं। हाँ। इन्हें भाई जेल का हवा दे या कोर्ट से आदेश लेके आना कि इनका जल्द से जल्द गिरफ्तारी हो। अरे साहेब, हाँ। यही आए रहा गाँव के, हमार बाप दादा कहत है कि यही जब गाँव में आए रहा, इनके पास कुछ नहीं रहा। अब आज के डेट में गाँव सबसे बड़ा जमींदार है, जनता का परेशान करके। भैया लाठी वाले, तुम लोग कुछ कहो। साहेब, सीधा सीधी चोर है मुखिया। बहुत हरामी आदमी, गाँव सबसे नहीं है। हाँ? अरे तोरे दोनों मिला दोगला निकल गए रे, तोरे दोनों। दुनो मने जौने थरिया म खाया, वही थरिया म छेद कइ दिहा। अब मुखिया, बात खतम होइ गए। मुखिया जी, थरिया म छेद केहेन कि कटोरी म छेद केहेन, तो बाद में अब तोहरे कहाँ कहाँ छेद होई, ये देखो। अरे हवलदार, गिरफ्तार करो, कुछ ना सुने खाए। चला मुखिया जी, अब देखो कहाँ कहाँ छेद होत है। देख लेब, पूरे गांव का देख लेब हम। गली गली में चोर है। गली गली में चोर है। मारो साले।